है ज्यादा, चुरा के मेरा दिल ले गया, चुरा के मेरा दिल ले गया। आया सपनों में कोई शहजादा, चुरा के मेरा दिल ले गया, चुरा के मेरा दिल ले गया। कर गया मुझसे मिलने का वादा, चुरा के मेरा दिल ले गया, चुरा के मेरा दिल ले गया। कर गया मुझसे मिलने का वादा, चुरा के मेरा दिल ले गया, चुरा के मेरा दिल ले गया। का रे हे बिट्टी! का वा रे माई, तैं कहाँ गई रहे है? अरे बहिनी, देखत हया गउँवा में जवन अत्याचार मचा बा कि कुछ कहइ लायक नाय। का भा रे माई, कहूँ आगी वागी लाग गए का? आगी लागत कहत हया बहिनी, आगी से बढ़ि के कांड होइ गवा, लफड़ुआ के बिटिया निखरि गई। अच्छा, पास होइ गए कौनो चीज में का, IAS बनि गए? भक्कु, तब का भई रे माई? भतार काटी भाग गए कौनो के साथे। भाग गए बहिनी, भाग गए कौनो के साथे। भतार काटी मारिस, नाक काटि लिहिस। अउ भले किहिस, इनका उछिन्नी गाड़ू कैसे चढ़ता ही रहा। भले नाक काटि लिहिस। अरे नाही रे माई, अइसा ना कहू। अरे पुरानिया मा अपने सबका जवन आजा बाबा रहे, वनका ई उछन्नी गाड़ा बांस उठाए के मारे रहा। अरे माई, बांस खींच के मारे रहा, त एकर का मतलब भा कि ओकर बिटिया भागि जाए? ओकर बिटिया भाग गई ना, अब ओकर आग बुताए। अब का कही बहिनी, हमसे कुछ कहत नाय बनत बा। चला, कौनो बात ही नाय, तू आपन काम करा। हम जात हई तनकी दखिनाही के लगा ले, जाई वहू से तीन चिब जनाए आई, अबहीं ऊ ना जानती होए कि का जनावे जाती है। जाना हुआ प्रसाद हुए तू जाती है गाँव भर मा बाँटे। ए दखिनाही नाय जानती अबहीं, चटकिलिया नाय जानती, जाई वसे तिनची बताए आई। हाँ, हाँ, तुहे प्रचार करे जरूरी बाटे, प्रसाद भवा बाँटे जात हो तू घरे घरे बाँटे। जात तो ऐसन बाटू, जैसे लागत बा कहूँ से दर्शन वर्शन करके लौटी है, जाती है प्रसाद बाँटे। अरे जाए दिया, जवन होइगा तवन होइगा, ओकरे ना बेचारी, कम से कम ओकरे माई बाप के बारे में तो सोचा। भाग गए, भाग गए, जाए दिया। आओ मिले सबसे बताए के तुहका। जे नाय जानत बा, ओका का करे जनावे जाती है? जे जानत बा, उहे जान के रहि जाए। जाती है बतावे हुआ फालतू में का जानी का। अरे, बड़ा बढ़िया काम करे बा ना, न जावे बतावे। काहे ना जाई बतावे? ऐसन काम करे जे ना, त सबसे बतावे के चाही कि जतनी नालायक लड़की रहे, सब सुधरि जाए। सब नाक कटाए हैं गाँव भर में ना, चलत हई सबसे बताओ, जौने सबका बिटिया सुधर जाए। ए आपन काम कर, त ज्यादा सोचू ना। अब्बे हम आवत हई सबका जनाई के। हाँ? ओ ही रे मोरी मैया, ई हमार माई पगलाए वगलाए गई बा का? इनके जनाए से गाँव भर का लड़की सुधरि जइहैं? बतावा बहिनी, अन्ना से को का बेचारी के बेइज्जती करावे जाती हैं। भाग गए तो भाग गए, जवन बात दबी बा ओका का जानी का करे हुमा से जाती हैं। हमारी माई ना एकदम पागल ही बा, पागल ही। झाड़ू लगाई ली है ना, चली बर्तन मांज ली। अरे हे दखिनाही, दखिनाही रे। अरे मैया रे, दखिनाही तो चली जाती बाटे। अरे हे दखिनाहा बहिनी, दखिनाहा बहिनी, सुना हो, सुना। अरे बहिनी सुना, बहुत जरूरी बात बा। अरे मोरी माई, ई बड़की जिज्जी कैसे आते हाफत डाफत दौड़ी आवती हैं? अरे का हो जिज्जी? अरे बहिनी रुकी रहा वहीं, बहुत मजेदार खबर लइके आवत हई। हाँ? मजेदार खबर? गौवा सर्कस वर्कस लागे वाला बा का जिज्जी? अरे भक तोरी के, तब कवन बात या जिज्जी? अरे बहिनी, गौवा में कौनो बात ही नाई सुनियो का? अरे नाही त जिज्जी, हम तो नाई कौनो बात ही सुनेन, कौनो बात ही बा का? अरे मोरी बहिनी, वही लफड़ुआ के बिटियावा भागी गए। अरे जाए दिया जिज्जी, चुपाई मारा, जोर से ना कहा। जाए दिया जिज्जी, फैलावा ना, सबके बहिन बिटिया हैं, इज्जत जिन लिया। अरे बहिनी, सबके बहिन बिटिया हैं त वसे का? एक ठो हमारा बिटिया बा, घर से बहरे गोड़ निकाल दिया त जानी, गोड़ निकाल दिया त गटई और गोड़ दोनों काट के बहिरे फेंक दिया कई। ऐसन महतारी हम हई। हमार बिटिया इतनी सही बा कि बहिरे गोड़ नाई धई सकत। इनका माई का जानी कैसे रही, कैसे इनका राखती रही कि का जानी कौने का लइके भाग गए बहिनी। का जानी जाती रहा कि कुजाती रहा, का जानी काव रहा। अरे जाए दिया जिज्जी, चुपाई मारे रहा, फैलावा ना। नए मनई काव कहिहैं, ज्यादा इज्जत जिन लिया। का फैलावत हई बहिनी, मैं अपना गन्हाई जइहैं, हम का फैलाउब? एक ठो हमार जीव नाय मानत रहा, तुमसे बतावे चली आएन, और का हम दूसरे केहू से कहे जात हई? अरे बहिनी, वकै वैसे चाल सहूर बा, तबै दुनिया गंधान ब्या। हाँ, ऐसे नाय, कुछ कहे सुने लायक नाय ना। अरे जीजी, ऐसन त नाय लागती रही ही। हमहू देखे रहन जीजी, बड़ी सीधी साधी लागती रही। अरे दखिनहा बहिनी, तू का जानबो, हम जानत हई। स्कूले जाती रही ना, अरे बहिनी, कापी किताब कम, मोबाइल और चार्जर लुकवाए लुकवाए लइ लइ जाती रही, वही झोरवा में धई धई। अरे बहिनी, ऐसा लागे कि वनके जोर का केहू हइये ही नाई ना गाँव भर में। हाँ, तबै नकिया काटी सी बहिनी, तबै। बहिनी, जैसे अपना जुल्फी काढ़े हरदम टहरती रहत ही, वैसे बिटियवो निकरी। हम तो कही थी बहिनी, भले चली गई, भले। वनके माई का रंग नाय मिलत रहा। केहू कुछ कहे वनसे वनके बिटिया के बारे में, त लड़ी परती रही। अरे, हमरे बिटिया कुछ कहिउ ना, हमार बिटिया बड़ी नीक बिया। बड़ा बखान करती रही, बड़ा बढ़ावा दियती रही। अरे चुपी मारे रहा जीजी हो, वह देखा बहुत मनई आवत है पछावा। ना सुनी लेइहैं त काव कहिहैं सब। जाए दिया बहिनी, सुनाई नाई दिया तू। दुनिया जरि गए, हुआँ हमरे कहक परा बा कुछु? सब त जानत है, के नाई जानत बा। छोड़ा हटावा जीजी, के का काव कहे जाबो। सबके घरे बहिन बिटिया हैं, सबके उहे दसा बा, का करबो? अरे नाही बहिनी, वनके तारे तारे, सबके बहिन बिटिया वनके खान भागी नाई जाती हैं। अच्छा चला बहिनी, जाए आपन काम देखा, हमहू चली अब। दखिनाही त बताए दिहन, अबहीं तिनची हमार जीव हलुकान। अब चलत हई चटकीलिया के लगे। का हो? का हो, का करत हया? बस ऐसे बैठा हई। अच्छा ई बतावा, रोज तो राती के 9 बजे फोन आवत रहा, अब आज ही कैसे दुपहरवै में टनकाई दिहू? अरे बताई ना, आज माई घरे बाई ना, गई बा गाँव में। अच्छा, गाँव में गए हैं घूमे? नहीं, नहीं, गाँव में एक ठो दुर्घटना होइ गई बाटे। जौन हमरे गाँव का लफड़ू काका रहे, उनका बिटिया उहे भाग गए। भाग गए? हाँ, हाँ, पता नहीं केका लइके भाग गए। ला, कौनो बात ही नहीं न हो, एक दिन अपने सबका यह कहानी लिखी जाए। अच्छा, और बतावा? और सब ठीक बा, खाना पीना खाया? हाँ, खाना पीना तो कब्बे ना खाए लिहन। अच्छा, ई बतावा, हमारी याद वाद आवत है कि ना एक्कौ दाईं? अरे, तोहार याद त दिन दुपहर संझा बेरी हमेशा आवती रहत है। अच्छा, अच्छा, ई बतावा, कब मिलबा? अरे, जब तू कहा तबई चला आई। चला आवा यही लागे। अरे, तोहार माई जौने लठियावे लागे हमका। अरे, हमार माई गई हैं गाँव भर में वैसे प्रसाद बांटे, मैं देखा कब आवत ही। भक। अच्छा, चला ठीक बाटे, हम जुगाड़ लगावत है, 1 घंटा के अंदर में पहुँची थी अब्बे। अरे मोरी मैया, अरे नाही, हम मजाक करते रहे, तू तो फुरे तैयारी बनैली है। हमसे मजाक ना करा करा, बताई देती ना, हम फुरत चला आऊ। अच्छा, हेलो, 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 हेलो। बोला। हमार बाबू आवत है, धरत है फोनवा। कुछ नहीं, गाड़ू नहीं के। कहाँ लड़किया डरात हिन कि कहूँ केहू देख न लिए, देख न लिए, कहाँ ये नहीं लवंडा होई के डरात है। चल हाली हाली कुल काम कइली, आ माई अबहीं बहुत देर में आए, चली बैठ के बतलाई कुछ देर ले। तो छिन्नी गाड़ू फोनवा काट दी। चला जाए दिया। अरे हे देखा, यह बैठी त बा चटकीलिया। अरे हे चटकीला बहिनी, कुछ पता चली कि नाय? हाँ, भाग गए, केकरे साथे गए? अरे नाही जीजी, यह कुल पता हुआ त हम चारी वरिया पता लगाए के हियरी न लेहे होई थी। हाँ, बा केकरे साथे बाय, यह जानती होई त। कहूँ नाय पता लागत बा जीजी, का जानी कहाँ बाय। नाक कटाई दीस भतार काटी। अरे जाए दिया बहिनी, ना रुआवा। कहो चटकीला बहिनी, जब मोबाइलिया लइके एहर वहर बतलात रही, कोने कोने फुसुर फुसुर करत रही, तब तुमका कुछ अंदाजा नाय भवा कहियो? अरे राम जाने जीजी, हम कहियो नाय देखे पायन कि कहियो मोबाइल से बतलाती रही हुए। कब का जानी केकरे मोबाइल से बतलाती रही, कहाँ धरती रही, कहाँ उठावती रही, हम कुछ नाय जाने पायन कहियो। अरे मोरी जीजी, नकिया कटाई लीस भतार काटी। अब का कही बहिनी, कुछ कहा त नाय बनत बाटे। अब्बे कुछ केहू कहबो करत त इहे कहतू कि फलानी हमरे बिटिया का यस कहती हैं, वस कहती हैं। नीक लागे कि ना नीक लागत तुहका? यही मारे केहू कुछ कहतौ नाय रहा तुमसे। अब का कहबू जीजी, कहे लायक त नाय ना। आजकल जुग जमाना में इहे चलत बाय। लागत बा हमरो बिटिया सबके देखी देखा कई के उहो इहे कई डराइस। हाँ बहिनी, तोहरो बिटिया बहुत नीक कई डारिस। एक बात तो बा जीजी, आजकल के लड़की लड़का कौनो भरोसा नाय ना। कब केकै बिटिया बेटा, कब केकै लड़की लड़का, काव कई डरावे। एक भरोसा नाय ना जीजी आजकल के जमाना में। तनी केहू से बतलाई लिए त जानी, बहिरे गोड़ निकाल के कहूँ चली जाए त जानी, गोड़ मोड़ ओकर कुल काटी डराई हम। अरे माई, माई रे, ये सब बतलाती हैं जैसे इनका बिटिया दूध के झोली बा। तब जब ये खेतवा चली जाती त गौवा भर में घरे घरे घूमती रहा। लइके आवती ब्याय। इहे गलतिया त कइ दिहन जिज्जी, यही पे ध्यान देहे होइत तब आज अइसा ना होत। अरे पूछी नाई पावती रहन कि कहाँ से लइके आवत है खरीद के। बतावा ले भला, फीस दिए के पैसा ही नाई रहत, का जानी कहाँ से पैसा पाई जाती रही। नीक नीक कपड़ा खरीद खरीद लावती रही, पहिरती रही, झमकावती रही, तब तो नाई पूछ पाई हो। एक दिन देखे रहन तोहरी ताई तीन साड़ी लइके आई रही, चमकावती रही। अरे बहिनी, यही सैती सहेली वहेली का मांगी मांगी सब पहिरती रही। हम कहीं कौनो सहेली वहेली से मांगी मांगी पहिरती होए नवा नवा। आज काल सहेली से मांगी मांगी पहिरे का फैशन चलत बा बहिनी। हम ना जानत रहन भतार काटी हमार नकिया कटाई ले। अच्छा हे चटकीला बहिनी, कपड़वा का नाई ध्यान दे पायू, जलेबी समोसा का नाई ध्यान दे पायू। ई बतावा, जब हेतनी बड़ी मोबाइलिया लइके आई ही एक हाथ के, तब नाई तू पूछ पाई हूँ कि के देहे बाय? ए जिज्जी, हमसे कहत रही हमार बिटियावा कि ए माई, अब की वजीफा के पैसा तहिका ना दियब, ओके हम मोबाइल खरीदब। वजीफवा के पैसवा जेतना मिला रहा, ओतने के मोबाइलिया खरीदे रही। वजीफवा का ना, फजीफवा का खरीदे रही। अरे बहिनी, एतनी बड़ी मोबाइल ही रहे रही, पचासन हजार का मोबाइल ही रही, केतना वजीफा मिल गा रहा ओका? बहुत मिला रहा होए, 10-20 हजार वजीफा मिला रहा होए, पचासन हजार का मोबाइल फ्री में आई गए है। अरे नाही जिज्जी, वही मोबाइलिया में लिखा रहा कि 50,000 का हुए। अरे हे चटकीला, हमका ना सिखावा, वो आईफोन रहा, आईफोन, 1 लाख से कम का ना रहा होए। 50 हम तो कम बतावत है। अरे जिज्जी, हम तो कहीं सेकंड हैंड कहूँ खरीदे बा दुकानी पे, लेकिन चमकत तो रही वकै मोबाइलिया नई नई। तब का बहिनी, चमकत ही रही, नई मोबाइल ही रही, सेकंड हैंड नाई रही। ए जिज्जी, तू खुद खुद ये समेर पूछत यह ना, हम समझत हई कुल। तू हमार दुख बांटे ना आया है, तू हमार मजा लिया आया है। का रे हे चटकिलिया, हम तो सुने रहन अपने नैहरवा में तहुँ दाई निकल गई रहे। अरे नाही बड़की जिज्जी, तू कहाँ के बात कहाँ लइके आई गई। तब हमार पेपर चलता रहा, तो एक ठो लड़का के साथे चली गई रहन पेपर दिए, तब हमरे गउँवा वाले हल्ला उड़ाई देहे रहे, बाकी कुछ नाई रहा। हम भाग भाग नाई रहन जिज्जी, गई रहन पेपर दिए। चुप रह तू चटकीला बहिनी, हाँ, का बात बनावत यहाँ, मुँह देखावे लायक नाई है, चली हो बात कहीं करे। ए, वैसे तो तोहरे मौसी के बिटिया रही, उहाँ निकल गई रही केहू का लइके। कहाँ ले बात बनाउबू, कहाँ ले हमसे तू छुपाउबू, हम सब जानी थी। जानत यहाँ चटकीला, तोहरे जवन बड़का बुढ़ऊ रहे हैं, हाँ, तोहरे बड़का बुढ़ऊ, वनहु का यही पड़ोसवा में एक जनी से चलती रही ही। तोहर बड़कनू जेठऊ जवन है, तोहरे जेठऊ, जेठऊ, हाँ, हाँ, तोहरे जेठऊ जवन है। वनका तो हमरे पड़ोसिन से बहिन चलत बाय, और कहाँ ले कही? अरे बड़की जिज्जी, तू तो हमरे घरे पूरी कितबिये छाप के धरे हयू। का कही जिज्जी, हमार बिटिया हमार नाक कटाई दीस, नाई तू का हमका कही लेती। हम तो सोचत रहन बहिनी, पुरान पीढ़ी जवन किहिस तवन किहिस, लेकिन जवन नई है तवन तो सही रहती नी। लेकिन का जानी कैसे हमार बिटिया बहकि गए, हमार नकिया कटाई के चली गए। का जानी कवन उछिन्नी गाड़ा वका बहकाए के लइके चला गवा। अगर मिल जाते भगवती का लूटू, तो उनका गोड़ गनासे लइके हम काटित। गटैया वटैया रियति डराउ, पेटा वटा फाड़ी दिया बन का मिल जाई है उछिन्नी गाड़ू तो। अरे हे चटकीला बहिनी, अपने त काटी नाई पाओ, दूसरे का काव काटे चली है। अरे हे जिज्जी, ज्यादा ना बोला जानियो, हमार बिटिया भाग नाई ना, हमरे बिटिया के जबरदस्ती लइके गबा कौनो। हमार बिटिया बहिन नाबालिग ब्याय। ए जिज्जी, का तू मजा लियती हा? मिल जाए उछिन्ने गाड़ू, उनके पिछुआड़ा ना एतना हलाए दिहन त कहीं वही लागे। जौन हमरे बिटिया का लइके गवा है भाग के, हमार कबो मुँह देखावे लायक हमका नाई छोड़े हैं। अरे फिर कौन भाई हलाए दिया, भाई हलाए वाली है। ए देखा जिज्जी, हमार मुँह वैसे ना चली बाटे, अब हमार दिमाग गरम ना करा जानियो। जा चली जानिए, ऐसे ना कुछ अंडा बंडा निकल जाए तो कहबू चटकीला कही देही। अरे बहिन ना, या तो हाथ कर ले फाटे। हे जिज्जी, दूसरे के बिटिया सब वही कहत है। जब जकरे ऊपर पड़त है ना, वो वही जानत है। कहो चटकीला, जब भाई तू आया, पढ़ाई हरदम मारब गरियाब त लगाए रहत रहा उछिन्नी गाड़ा। का करबू बहिनी, तोहरे नसीबिया में त इहे लिखाई बाय। नैहरे एक तरीके, ससुरे एक तरीके, बिटिया एक तरीके। अच्छा हे जीजी, बस किहू अब, बहुत तोहार देखत हई कब्बे से तू बोले जाती है। अब त हमार बिटिया हमार घर छोड़ के चली गई बा, गोड़ी निकाल दे बा घर से, वैसे हमार करेजा जरत बा, ऊपर से तू आए है आगी में घिउ डारे। ए हे चटकीला, का चटकती है? बोले लायक मुँह बा तोहार, का बोलती है? ए जीजी, ई बतावा, तू हमरे नैहरे गयू, हमरे ससुरे पे गयू, हमरे मौसियौरे गयू, हमरे दादा परदादा, हमरे बिटिया पे गयू, चारी ओरी तू नेउती दायू, हम कुछ नाई बोले। तू हमरे मनसेधुआ का ना छोड़बू? ए हे चटकीला बहिनी, जेकर जैसे चालि स्वभाव रहे वैसे उ कहा जाए। हाँ, हाँ, जा, जा जीजी, तू आपन देखा, तोहार नीक बा, तू आपन लइके पूजा, हमार रहे दिया देखई का। पूजा त हइये, पूजब, हाँ, पूजब त हइये। बड़ी आए हऊ, तोहरे घरे जैसे सब बड़ा सीधवा यहाँ है ना। जा, जा, जब तोहरे नीक आए हैं त जा, जा सबका नोन लगाइ लगाइ चाटा। का करे हमें आए हऊ बतावे? अरे मोरी माई रे, कहे पे बड़ा बेकार लागत बा। हाँ, हाँ, जा, जा, हमार बिटिया भाग गए, भाग गए। हाँ, हमार भाग गए, तोहार नाई भाग गए। जौन करे खोए कइ लिहू। हाँ, तब तो मुँह में करिखा लागिन गए, केहू का मुँह देखावे लायक नाई रहि गई। हम तो आए सोचे हाली चाली पूछे। अरे का करे तू पूछे आए हो, सब हम जाना है। तू पूछे आए हो, हाल चाल ले आए हो, कि ताना मारे आए हो हमका? हाँ, ताना मारे आए हो। ताना नाई मारती रहन, पूछती रहन, जानियो। अच्छा, आए रहू हमका समझावे, बतावा। अबे हमरे आजा परदादा के लइके बैठ के एक एक ठो पोल खोले बैठी यहाँ। पोल ही नाई खोलत हई। अरे जैसे तोहरे मौसी के बिटिया कह रही, जैसे तोहरे बुआ के बिटिया कह रही, जैसे तोहरे काका के बिटिया कह रही, कुल ही हम बतावती रहन। चला ठीक है बाटे, तू तो गंगा नहाए हयू, तू तो पवित्र हयू, जा, जा पवित्र हयू तो जा वही वारी रहा, का करे आयु हमरे दुआरी? हऊ हमका ताना मारे। चलिन जाए, वतने बात बा, नाहीं फिर भलबंसी बिगड़िन जाए। कि कुछ बोले पकड़ के तोहार मुँह ही तोड़ दे। नीक कहे वैसे मिर्ची लागत है। हाँ, हाँ, जा, चाहे हमार बिटिया चाहे जवन करे, हमार मनसेधू चाहे जवन करे, हम चाहे जवन करे, तुमसे नाय मतलब बा, तुमसे नाय कहे जात है। जा तू आपन देखा। का आपन देखी रे चटकिलिया, हमार तोरी खान नाय ना। हाँ, जैसे तय है वैसे तुअर बिटिया हो रही, तब आई तब भाग गए। कहत है जीजी, अब भलमनसी बिगड़िन जाए कि तो चलिन जाए हमरे दुआरी से। हाँ जा, हमरे दुआरी देखाई ना परी आज के बाद। हमरे नैहरे से लइके ससुरे ले, बहिन बिटिया, मौसी के बिटिया, बुआ के बिटिया, माँ के बिटिया, सबके का करे बा, सबके पखंडा खोले आई रही। जवन बोली बोली के चली गई, मतलब कि हमार कलेजा और बारह लाग। हे भगवान, जैसे ही हमका देख के हंसत है, हमका बोली मार के जाती है, वैसे तू दिया खिला। चश्मा लगा के हैंडसम लगा तारा, साउथ वाला हीरो से ना कम लगा तारा। तोहरे के दिल हम तो देबे हो करेजा, तू तो बम लगा तारा। हाँ, तोहरे के दिल हम तो देबे हो करेजा, तू तो बम लगा तारा। भगवान कसम एकदम लल्लन टाप लागत है। का बा रे बिट्टी, ई का होत बा? का बा रे माई, ई मोबाइलिया में का करत है? अरे माई, हमरे एक ठो सहेली का प्रैक्टिकल यही बनावे के रहा, उहे बनावत ही रहन। अच्छा, अच्छा। अरे मोरी माई हो, बच गए, नाहीं त आज हमार माई हमार निकाल लियत लीद पोटा। का भा रे माई, गौवा भरे में बाँटि आए, जनाए आए सबसे? हाँ बहिनी, जनाए आयन, पूरा गाँव जनाए आयन। अच्छा, केका केका बाँटे माई? हाँ बहिनी, जेका जेका जानत रहन सबके खिया जनाए आयन। बस खाली वनही सुखे भैया बचाया है, वनही से और बतावे के बा। अरे माई, नाय कहे है तो उनसे कहबो नाय केहे, ना पूरे जिलवा में सन्नाम कई देई हैं। जाए दे माई, अब केहू से ना कहे, ई बहुत गलत बात या। केहू के बहिन बिटिया कौनो बात फैलावे के नाय चाही। अरे चुप रहे बिटिया, हमें कवन देरी बाटे कि हमका कहे वाला बा। बाकी हम तो सबसे कहबे करबे जब सुने हई त। हाँ, हाँ, हम जानी थी तुमका। एतनी बात का, एतनी बात, बड़ी बात बनावत हो। चिरई रहत है त अंडा उड़ाई दिया थू। अरे बहिनी, हम नाय कहे गए रहन, तब गौवा भर में चर्चा चालू होई गई रही। चालू होई गई, कहे दे जेका जवन कहत हुए, लेकिन तू केहू से ना कहा करा। सबके बिटिया यहाँ, सबके बेटवा यहाँ, सबका चाल सहूर एक खान नाय होत है। तू रहे दे, केहू के बारे में कुछ कहा ना, सब आपन आपन देख ले। मान थाई घरे में कह दे तू, हमसे कह दे तू, भौजी से कह दे तू, भैया से कह दे तू, का तू गाँव भर में बइना बाँटती है? चुप रहो बिटिया, तै कुछ बोलू ना। हाँ, जब वैसे करम किहे गौवा भर मा हम बाँटब। हे बहिनी, तुमका जौन करे क होए जा करा, अबे हम आवत हई। अब कहाँ जाती है तू? अबहीं बाँटी नाई भई प्रसाद। अरे बहिनी, अबहीं सबका नाई बताए पाए है, जाए दुई चार जनी का और बताए आई। जा खाना वाना बनावा, अबे हम आवत हई तुरंत। हमार माई ना एकदम उल्लू बा, पता नाई का इनका मिलत है दूसरे का मजा लिया मा। ललका, ए ललका। आवा हो जिज्जी। अरे ललका बहिनी, कौनो खबर ही नाई पायु गौवा के? कवन खबर जिज्जी? का भा बा? कहूँ कुछ घटना घटी बा का? ये बहिनी, यही गौवा में रह के इतनी बड़ी कांड होई गई, तुहे पता ही नाई ना। कवन कांड जिज्जी? केहू का मर्डर वर्डर होई गवा बा का? जा हो रानी मोरी, तू तब और का जानी कौने दुनिया में रहत ही, हाँ नाही तो। अरे हिया बहिनी, लफड़ुआ के बिटियावा भागी गए, तनिका नाई पता बा? अरे जिज्जी, इहे बतिया रही, यका तो हम जानबे करी थी। हे बहिनी, गजब मुला भतार काटी भागी गए। का करबू जिज्जी, आज काल के बिटियन के कौनो भरोसा नाई ना, चाहे हमरे घर के हुए, चाहे तोहरे घर के हुए, चाहे केहू और के घर के हुए। अरे बहिनी, ऐसा ना कहा, सबके घर के बिटिया ऐसे कैसे हैं? हाँ, हमरे घर एक बिटिया बा, घर से बहिरे निकल जाए तो ओकर गोड़ काटी ली, गोड़ मोड़ कुल काटी ली। और तब और बहिनी, मार बिटिया मोबाइल नाई छुए पावत, मोबाइल छुई लिए तो ओकर हाथ काटी ली है। अरे बे जीजी, तोहरिन खान सबके थोड़ा रहत। का करबू जीजी, जुग जमाना बहुत खराब बा। हमका बिटिया एक खान नाई रहतीन। ये तो बहिनी जैसे सिखाए रहिन वैसे तो करे, जैसे अपना लमफड़ी है वैसे बिटिया वो निकली। अरे जीजी, ऐसा ना कहा, केउ महतारी जानबूझ के अपनी बिटिया का नाई बिगाड़त, जानियो। अब जवन होइगा तवन बेचारो खुदे भोगती हैं, रोएवन के चुकत नाई ना। यहाँ रही है बहिनी, बहिनी और रही है, हाँ, जानियो। भल मोबाइल लइके पठावती रही पढ़ाई की ताई। चारी वारी यहाँ जाए, हुआँ जाए, बाजारी जाए, गाड़ी बैठ के का जानी कहाँ कहाँ जाते रही भुर्रा भुर्रा। ई बतावा ललका बहिनी, केका स्कूल इतवार का खुलत है? कौनो लवंडी लवंडा पढ़े जात है इतवार का? हाँ, वनका बिटिया इतवारो का पढ़े जाती रही। हाँ, अरे बहिनी बड़का क्लास लिए जाती रही ना। हाँ, पास कई दिहिस, पास करके चली गए। बैठ के रुआ में। अरे ललका बहिनी हो, ऊ के जात बा? सुखे भैया हुए का? हाँ दीदी, नहीं तो होबे करे हमारी जान, लंबा के है। अरे ए सुखे भैया, सुखे भैया हो, अरे हियाँ आवा, हियाँ आवा। अरे जीजी का करे उनका बलावती है? अरे बहिनी, अबहीं सुखे भैया का ना पता होए, वनहु का जाना आई दी। ये जाए हमार जीजी का करे तो केहू की इज्जत लियत है। बिटिया बेटा लो रही, चली गए तो चली गए, अब का करबू, गवा भर में बहिना बटबू तो जाता नहीं का भाई। काहे न बाँटी बहिनी, काहे न बाँटी? हाँ, यह कौनो नीक बाती आटे? नहीं तो हाँ। ए, सुखे भैया, आउते नाय हो। का बा हो बड़की भौजी, पकौड़ी वकौड़ी छाने है का? यही बरखा में बलावती है। अरे भैया, पकौड़ी ना, फुलौरी छानती बा पूरे गौवा में। मतलब? अरे हिया भैया, लफड़ुआ के बिटियावा भाग गए। अरे भौजी, जानी थी, हमहू जानी थी बतिया। अब का करबू, जुग जमाना आजकल के कुछ कहे लायक नाई ना। अरे भैया, जमाना में का भवा बाटे, मनवे खराब होई गवाया है। हाँ, विशेष करके ये बिटियावे बेकार होई गए हैं, यही मोबाइल के चक्कर में। का करबू भौजी, आजकल ही महतारी बाप तिनची ध्यान नाई दे पौते के धरन के ऊपर, वही से सब बिगाड़ हुआ। सही कहा भैया, बहुत सही पकड़ा। अब हमरे बिटिया देख लिया, मजाल बा कि घर से बाहरे निकल जाए हमसे बिना पूछे। हाँ, मोबाइल, मोबाइल तो ओका छुए नाई दी। अच्छा जीजी, अब हम जाती, हमें बड़ा काम बा। या रह जा ललका बहिनी, तू तो बहुत मार हड़बड़ानी रहत हो। तंची सुन लिया बतिया। भौजी, हम चलत हई, हमें बहुत जरूरी काम से जाए। अरे भैया, ऐसे जरूरी काम कवन बाटे? गाँव भर का नाक कट गए, बिटिया भाग गए लफड़ुआ के, और ऐसे ज्यादा जरूरी कवन काम बाटे? अरे जीजी, अब तो उ चली नहीं गए, अब देश भर के बात कहीं केहस कौनो फायदा बा? जात है तू यही बात कहीं छाटा, हाँ नहीं तो का जानी कारण का मिलत है दूसरे बुराई करे में। मजा आवत है रे ललकी, मजा। हाँ, मजा काहे ना आवे? हाँ, नहीं तो भाग गई भतार काटा, नाक कटाई के माई दादा के। हमार बिटिया होती ना तो गड़ासा लइके काटी थी। चला, चला, तोहरे सब जात है तो हमहू चली जात है। चली देखी हमार बिटिया बनाए बनाए हुए दू कवर खाई। बहिनी, ए पुनमिया, लवाई दू कवर खाई तो बनाए बनाए है। सुआई गई का? ऐसे बोलती नाई ना। बहिनी, पुनमिया, कहाँ है रे? अरे मोरी मैया रे, ई तो हमार पेटिया वेटिया कुल खुली बा। अरे मोरी माई हो माई, हमार चबिया नाई ना तिजोरिया वाली। अरे बापा रे बापा, हमार कुल सड़िया गायब बा। अरे मोरी मैया हो, ई हमार बिटिया कहाँ बा? कौनो हमार घर लूटी लइगा। का भवा जीजी? ए बहिनी, हमार बिटिया का जानी कहाँ गए? और ठू लवंडवा आवत रहा लंबा के, तोहरे घर कहियो कहियो, वही का लइके भाग गए। दो भतार काटी दखिनाही, तो हमरे बिटिया के ऊपर कलंक लगावे आए है। और बिटिया एस कइ नाई सकत। जीजी, फोन आवत बा, फोन तोहरे, उठावा तो। हेलो, माई प्रणाम। ए बहिनी पूनमिया, कहाँ है तैं? देखत है, दखिनाही भतार काटी काव कहती बिया? कहती बिया कि तोहार पूनमिया भाग गा केहू के लइके। ए माई, दखिनहा काकी सही कहती है, हम भागी आए है फलानवा के लइके। ओ ही रे मोरी मैया, ई का कहत है रे पूनमिया? हाँ माई, सही कहत है। अहे माई सुन, तोर सड़िया जवन धरी रही बक्सा में बनारसिया, पाँच ठौरे, उहउ ले आए है। अरे हमरी मैया हो, और हे माई, जवन तोर कुल गहनवा धरा रहा, हाँ, उहउ कुल हम उठाए लाए है। अरे हमरे राम हो, अरे हे माई, जानत है, जवन रुपयवा निकाल के धरे रहे 50,000 गन्नवा वाला, उहउ हम लइके चली आए है। अब हमका हेरे ओरे कोशिश न करे, हम बालिग होइ गए है, हम आपन जीवन साथी चुन सकी थी, ई कानूनन हक बा। हम जात हई कोर्ट में शादी रचावे, तैं हमरे पीछे आए वाए ना। Tata bye bye. अरे हमारी मैया हो, अरे हमारे बापा हो, अरे हमारे मैया, भतार काटी नकिया कटाई के चली गई, हमरे मुँह में करिखा पोती के चली गई, अरे रमवा हो। अरे बताओ, हमका वो मुँह देखावे लायक नाहीं रहि गयन। अरे हमरे माई हो, अरे बापा हो। अब काहे के रोवती है जीजी? जा गउँवा भर में बइना बाँटा कि हमार बिटियावा भाग गए। आई गई चटकिलिया भतार काटा, आई गई हमका बोली काटे। लाग ग मिर्ची बड़की जीजी, तब तो हमरे बिटियावा गउँवा भर में सबसे जाए जाए जनावती रहे, उनका बिटियावा भाग गए, उनका बिटियावा भाग गए। अब अपने को जा प्रचार करा। ए जीजी, यही के मारे तुमका समझावत रहन है कि केहू कहे के नाई चाही, कब केकरे साथे का होई जाए, केहू कहा नाई जाए सकता है। ए भौजी, आजकल के जुग जमाना ही खराब बाटे। ई लड़की लड़का के चक्कर ई बहुत गड़बड़ ऐसे ही चलत बा। ई महतारी बाप के कमी से हुअत बा सब। सारी कमी महतारी के या भैया, हाँ, जवन ध्यान नाई दे पाइत हमरे सब कि बिटिया का करती हैं, का नाई करती हैं। ना बहनी, सबसे बड़ी कमी ई बात है कि केहू कुछ बतावत है तो अपने सब मानित ही नाई। सही कहे रे दखिनाही, हमहू अपने बिटिया के बहुत नीक समझत रहन, ओकर गलती कहूँ हमका देखात ही नाई रही। आज यही का परिणाम